देखी बेटा, बड़े ही लाड़ प्यार से पाली गई है। असल में पूरे खानदान की इकलौती बिटिया थी, तो जो ही था सभी उसको प्यार करता था, बहुत लाड़ प्यार से पाली गई है। त मने हम लाठी मार मार के थोड़ो पाला गएन है। हमहू अपने अम्मा बप्पा के एकलौता लड़िका होई, हमरे बप्पा हमें बहुत मोहात रहे। अरे कौनो काम के बात बतउतिउ अपने बिटिया के बारे में हियाँ, ई कुल का आल्हा गावे चलिउ है तू? नहीं नहीं बेटा, तुम गुस्साओ मत। हमारे कहने का मतलब यह है कि हम अपनी लड़की की शादी ऐसे लड़के से करना चाहते हैं जो उसको उतने ही लाड़ प्यार से रखे, उसको परेशान न करे किसी तरीके से, जो कहे हमारी लड़की उसको माने, हमेशा उसको खुश रखे, उसकी जरूरतों को पूरा करे। ये सारी चीजें हम चाहते हैं, हमारी दिली इच्छा है कि जैसे अब तक हमारी लड़की पली बढ़ी है, वैसे आगे भी वो पले। यह मेर के बात है तो कौनो निठल्ला लाखरा बहिपार लड़िका हेरब, जेकरे कौनो काम बूत न हुए, दिन भर तोहरे वही बिटिया के आगे पीछे लाग रहा, वही चाकरी बजावे। कामकाजी लड़िके बैठ के मोहाए नाई पइहैं केहू का, उनके टेमवे नाई रही, 24 घंटा मेहनत करिहैं तब लौट के अइहैं, खइहैं और सोइहैं कि तोहरे बिटिया के मोहइहैं 24 घंटा। हमार तो कहा मानो, कौनो बढ़ई बलाए लियो और वही का आर्डर दे दो, गढ़ के तैयार कर दे लकड़ी का एक ठो लड़िका। उ कबो चूं नाई करी, 24 घंटा घरही टिका रही। अब कुछ न कही, तोहार बिटिया वही का अपन खेलावा करी और प्रेम से जिंदगी बीत जाई। चली है फालतू के बात बतुआए। पांड़े जी, ये आपका लड़िका कुछ गुस्सा में है का? बड़े गुस्सहिल दिखाई पड़त है हमें। कौनो बात के सीधा जवाब देते ही नहीं बाटे इतनी देर से। मतलब जैसे इनके इच्छा के खिलाफ तो नहीं करत बाटे हो आप लोग, या अपने मन से आए हैं कि जबरदस्ती लेके आए हैं? अरे नाही मिसराइन, कहाँ से बतुआत हो तू? मने हमार लड़िका एकदम गऊ है। 100 लड़िका में एक लड़िका हमार, एतना सोझ शरीफ, कामकाजी, कार्यकुल, ओकरे केतना गुण है, तुहें हम काव काव गनाई। बहुतै नीक लड़िका है। अब ऐसा उल्टा पलटा सवाल जब ओसे दगबो तब यह मेर के जवाब तो देबै करी, हाँ? अभी कौनो कहे के चीज हुआ कि हमार लड़की बहुत लाड़ प्यार से पाली गए है, कि अब अपने बिटिया के झापड़ मार मार थोड़ा पालत है, सभै अपने बिटिया के मोहात है। अब जैसे बियाहवा करत है मनई, ते लइ जात है, ते उ प्रेम से राखत है। जैसे मेहरारू रहत है तो सभै अपने मेहरारू के मोहात है। ई कुल कहे सुने वाली बात नाई हुआ है। यही नाते ओकरे फितकोप लाग जात बा, और कौनो बात नाई है। वैसे लॉजिकल बात करो, जैसे हम लॉजिकल आदमी हन, वैसे हमार लड़िको बड़ा लॉजिक वाला आदमी है। उल्टा पलटा सवाल न करे और न उल्टा पलटा जवाब उ दिया है। भैया नैहर दिन, जैसे तोहार सास हुए भैया, इनसे तो का प्रेम से बातचीत करो बाबू, एमे नाई उल्टा पलटा जवाब दिए के चाही। जवन पूछत बाटी तवन तो तुहें बतावही के परी। बापा तू यहाँ लगाओ, यहाँ लगाओ हमरे लगे। तुमसे खाली एक सवाल हमें पूछे के, वही के जवाब दे दियो, हमार डाउट क्लियर कर दियो। ओकरे बाद ये जवन पूछिए तवन हम बताई। हियाँ आओ तू। मिसराइन, तू जानतिन बाटी कुल आधुनिक जमाना है, आजकल का लड़के हुए नए जुग का, जनहू के मनसा जानब बहुत जरूरी है। देखा हम सुन लेई काव कहत है, ओकरे बाद तब आगे बात कीन जाए। हाँ, हाँ, बिल्कुल पांड़े जी, कैसी बात कर रहे हैं आप? बात कर लीजिए आप। अगर आपको कोई दिक्कत हो तो हम यहाँ से चले जाएं। पहले आप लोग बातचीत करके सारा डाउट क्लियर कर लीजिए, उसके बाद हम आते हैं। नहीं, नहीं, यस कौनो बात हइये नाई बा, खाली 1 सेकंड सुन ले, ओकरे बाद। का तोरे बउरही गरे रहे ससुर, झूठे सन पाता हो। मने सोझ सवाल पूछत ही, ओकर जवाब नाई दे जात तुमसे, हैं? ना जवाब बन पावत हुआ तो हाँ में हाँ मिलाओ बैठ के, काहे झूठे चिकोटी काटे में लपटियान हो? यह रिश्ता उसट होइगा ससुर तो घूमबो। 30 साल पहुँचे जात बाटे, के पूछे के तैयार नाई है, नौटंकी ऊपर से के आओ। बप्पा, तू खाली हमें एक बात बताओ, जैसे बिटिया यनहिन के तो हुए, तो वहू के चेचिस यनहिन मेर तो नाई है, छोटा हाथी जस, आय? इतना हरी भरी जब कहूँ होई, तो हमार जिंदगी खतम होइ जाई। एका तू समझाओ, हम मने दूबर पातर मनई हन, मरन फुर्सत पाइब जब कहूँ बिछलाए गिर विर गए हमरे ऊपर तो। यह बात पर तू ध्यान काहे नाई दियत हो? कुल बियाहवे थोड़ा होत है, आय? हमें अपन जिंदगी अब तब देखे का कि बियाहे के चक्कर में हम मौत का गले लगाए ले अपने। ई कुल पहिले क्लियर कर लिहो, ओकरे बाद आगे बात बढ़ायो, नाहीं बात खराब हो जाए, बताए देत है। हम मरे मा से उठ के भाग जाब, तब चिल्लायो वहीं खड़ा होई के, तो पुछत्तर न ठहरी तोहार। बियाह हुए चाहे धस जाए सारे के यहाँ, हम जिंदगी भर रंडुआ घूम लिया, वो मंजूर है, लेकिन यह हमें सामने से हम मौत का गले न लगाए पाई। साफ कहना, सुखी रहना। बिना देखेन काहे मरा जात हो ससुर नहीं कहे, पहले दिया के तब लिया। जैसे जब बहुत ज्यादा हैवी होई, तब ओकर कुछ रास्ता निकाला जाई, इनकार कइ दिहो, ना किहो। जो काम चलाऊ हुआ, तब कइ डारो। शादी ब्याहे के उमिर अवस्था होत है भइया, और मेहरारू गरार रहे बड़ा लाभ है। क्यों पूरे गाँव तोहसे टकराई नाई जल्दी से। एका कुल तो टेंशन लेबे न करो सारे, चुप्पे बैठ रहो, जवन पूछे ओमन हाँ में हाँ मिलाओ बस। समझ गयो भइया? ऐसा 28-30 साल के तू पहुँचत बाट्यो, ई कुछ फैसला अपने आप लिए के चाही अब तोहैं। कुल महतारिन बाप से पूछ के नाई चले के चाही भइया। प्रेम से बैठो, जवन सवाल पूछे तवने के जवाब दो बस। कुछ विशेष बात रही का पांडे जी? अरे नाही मिश्राइन, खास बात कौन होई? जैसे नैहर दीन हमरे थोड़ा शर्मीला आदमी है, शर्मात है बातचीत करत, यही नाते वह संकोच में आई गए और कौनो बात नाही है। वह बुलेटवा मांगत रहे, अब बुलेटवा वाला अबहीं कुछ क्लियर नाही भया, यही नाते थोड़ा डाउट में है आई। अरे तो बुलेट के लिए काहे परेशान हो बाबू? जौन मॉडल कहबो तवन हम खरीद के दियब, ओका बिल्कुल चिंता ना करो, कंफर्म है। कह दिया तो समझ लीजिए कर दिया हमने। हाँ तो मिश्राइन, जब कुल क्लियर हइया है तो अब लड़किनी बुलाओ, देख सुन लिया। ऐसा ये वैसे बतुआ लिया, वो इनसे दू जौन सवाल वाल पूछे के होए तौन पूछ लिया। अब अपन आपस में समझ लिया दोनों जने, ओकरे बाद तब आगे बात बढ़ावा जाए, है कि नहीं? हाँ, ये बात भी आपकी सही है, हम बुला देते हैं लड़की को अपनी। बेटा चमेली, आओ, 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 तुम भी आ जाओ। यही है हमारी बिटिया पांडे जी, देख लीजिए। भैया नैहर दीन, तू यहाँ आ जाओ, या सोफा पे आ जाओ, वहीं बैठ जाए, तब बातचीत हुआ इनसे। बच्ची, बैठ जा, सोफा बैठ जा, कुछ बातचीत कर लियो इनसे। जौन तू कुल कहत रही, पूछा जाचे, कुल पूछ ही लियो भैया से। जी मम्मी जी। आप क्या करते हैं? हन्ना हड़ाई थे हम, और का करब? ये क्या होता है? अरे वह खेती बाड़ी करी थे, भैंस गोरू पाले हैं दो चार ठो, उनका घास भूसा, उन्हें दुहब, लगाई, बांधब, चारा काटब, यह कुल काम है हमरे पास, और कौन काम कर डारब हम? अच्छा, तो आप खेती किसानी का काम करते हैं? ना ना, औरो बहुत काम है बेटा, जैसे उखुड़ी बोवत है 40-50 बीघा, ओका बेच लियत है साल में, तीन चार ठो पड़वा पड़िया बेच डालत है, पैसा वैसा कौनो कमी नाई है, पर्याप्त कमात है। अब काम बूत जैसे अब अकेले बाटे हमरे, खेती बाड़ी बहुत लम्मी है, तब ओका कुल देखे सुने का अब यही देखत है कुल। हम तो भाई अब गटत है ये नहीं टहल बूझ ढेर खेते वेते के, यही नाते ये नहीं खवाले कुल है, यही सब देखत है घर से लेके बहिरे तक। तो बेटा, खाना वाना सब बना लेती हो तुम? घर का सारा काम कर लेती हो? हाँ, आता है हमको सब, खाना वाना बनाना सब कुछ आता है, लेकिन अब हम यहाँ नहीं करते हैं। करना पड़ेगा तो कर लेंगे, कोई बड़ी बात नहीं है। हाँ, बस वह चाहबे करी, ऐसा दू जून के खाना मिले, अपन चाय पानी मिल जाए, और ऐसे फाजिल आदमी चाही का? तेका मुँहा बंद कह रहा हो बप्पा, तो बड़ा नीक रही। ये दर छोड़े नाई है वही, जितनी बड़ी पैदा भई रही, वसे एक आध फुट भले बाढ़ गए हुई है। इन्हें हम का करब, हाँ? बताओ, हम का करब इनके हम? बौराते न तो बड़ा नीक रहा नैहर दीन तू, हाँ? हैवी नाई चाही, मोट नाई चाही, पातर नाई चाही, छोट नाई चाही, तुम्हें चाही का ससुर नहीं का बहल्ला? पढ़े लिखे कुछ हइये नाई हो अंगूठा टेक, चुप्पे हाँ करो और ऐसे चलो, ब्याह के बाद कुल ठीक हो जाई। अब वहीं एक आध डेढ़ फुट बाढ़ी भैया, ब्याह के बदिया, बिल्कुल चिंता ना करो। तो बेटा, तुमको हमारी लड़की तो पसंद है ना? हाँ, बिल्कुल पसंद है, ओमहन कौन पूछे के बात है? इतना सुंदर लड़किनी है, कहा के खाना दाना कुल बनाए लियत है, तो ओमहन ही पूछे वाली बात है, हाँ? इन्हें बिल्कुल पसंद है, 100 टका पसंद है, कौनो डाउट ना रखो अपने मन में। तू बियाह ओके करो, अब खाली बस वह दिन तिथि विचारे के बचत बा है। जैसे लड़का आपका नहीं कुछ कह रहा है इस बारे में। तब यन्हे काव कहे के बा आखिर? या मौनम स्वीकार लक्षणम, एक ठो कहावत कही जात है संस्कृत में, चुप्पे बैठा तो जान लियो मंजूर कइ दिहिन। अब कुछु नाई सुने के बा, ना कुछु कहे के बा। अब हमरे लोग चलित है, तो बियाहे के तैयारी करो, पंडित पुरोहित से पूछ के दिन तिथि मुकर्रर कइ दिया, ठीक बा? तब तो ठीक है, अच्छी बात है। अब आप लोगों को पसंद है तो डेट वेट अपना फाइनल करके तब फोन कीजिएगा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, टेंशन न लियो, एकदम फाइनल समझो, पक्का पोड़। तू साफे साफ बौरान हो और कुछ नहीं। मने वो 3 फुट का लड़किनी है, हमरे करिहैया बराबर आवत के हद बनाई कर, वसे हम बियाह करिए तो करब का? हैं? ओका गोदी में लइके टहरब चारू लंग हम, सोझे सोफा पे नाई बैठ पावत, पाँच दाई कहारिस काखी से तब उ सोफा पे बैठी है, हैं? ओकरे बाद जबरदस्ती ओका ढिट्टो कइ के चला, तोहार बुद्धि विवेक मने कुछ काम करत है कि एकदम में धंसि गया है? जाओ हमसे कौनो जबरदस्ती कियो तो घर छोड़ भाग जाब, अब्बे यही लगा रे भाग जाब और उमिर मन लौट के आइब, का बताए देत है। उ कहिस तउ अपने मुँह से कि हम खाना दाना कुल बनाए लेइत है। और तोहे काव चाही ससुर गदहा बउचट? एक बात एका कहे देइत है तुमसे नैहर दिन। हम जबान दे चुका हूँ और हमरे जबान का है कीमत। अगर हमार कहा नाई किहौ तू, तो तुहे कह दिया बेदखल बर्बाद होइ जाबो, कत्थो करम लायक नाई रह जाबो। ससुर नाई का बौरहा बउचट, तू कौने करम लायक बाट्यो, हैं? देही मांस चढ़ते नाई, सिरकिंडी यस तू बाढ़ी गयो तो कमने तू तिगानी तीर लियो है? कौने करम लायक बाट्यो? न पढ़े में, न लिखे में, न गुण, न ढंग, ससुर नाई का बही पार बहल्ला ऐसे हर बाहर टहरत बाटे। हम नखरा दुनिया भर करिहैं। इज्जत से बियाह कइ लिहो, एका बताए देइत बाय। ना यक्का तोहार राखब नाई धय उठाए के। अरे रहइ दियो पाँड़े, काहे जबरदस्ती किहे हो? जैसा वहू का तो कुछ मन मीजा बैठे के चाही कि तू ही कुल कइ लेबो अपने मन से। सज्ञान होइ गए बा, नाई यही मेर के बात करे के चाही। अब बस सही में कहूँ भाग बिगड़ के तब यक्का ठू लड़िका बाय हमरे, कहाँ पाइब हम? ए कलानाथ के नानी, चुप पर खड़ी रही, जहाँ खड़ी होकर बताई देत है, तू ही तो का सारे बढ़ाए हो, हैं? ना ये सारे है तो हम एक दिन के अंदर तीर कर जाई, तू खाली तोहरे वजह से हम हार जाई थे बस। चुप्पे सुन लियो तोहरे दुनो जने महतारी पूत, हम बियाह फाइनल कइके चला आएन है, दिन तिथि मुकर्रर करे जाइत है। और जब बिना मतलब के सेखी अमहन तोहरे दुनो जने किहो, त तनी मार मारब के देही पे एक्कौ जगह बची न जहाँ करिया ना होइ जाए। तुहूँ एक बात का कान खोल के सुन लियो बप्पा, जब हमरे खिलाफ मजाक तू बियाह किहो, त तू ही राख्यो न, तू ही लायो गोदी में उठाए खिलायो, कान्हे बैठाए घूमे बाहर बाहर चले है बकवास करे बिना। अरे कुछ कद काठी वनके हुआ, जब 4, 4.5 फुट के होती, तब कही चलो चलाऊं है। वह करिहइयाँ बराबर नाहीं, सोझे कुर्सी पे नाहीं बैठ पावत बाटी राम। हम काव देख ले हो तू? अरे पांड़े भैया, का भा लड़किनी देखे गए हो नैहर दिन के लिए? हमने लड़किनी वड़किनी फाइनल होइगा, दिन तिथ मुकर्रर होइगा भैया? नाही कुछु नाही भया काका, मने 3 फुट के लड़किनी से हम बियाह कइ लेब, यही करिहइयाँ बराबर हमरे बाटी में, सोझे सोफा पे नाही बैठ पावत ही। अब ओका डिट्टो कइ के चला आए, मैं देखा तो कस बौरान है ये। बा नैहर दिन मारे चौपट कइ दिहो हद भय नहीं कर। तुहें तो हम बुद्धिमान समझे रहन, तो निहायत गाय गोप ठहरे हो। मने 3 फुट का मेहरारू कहाँ के का नसीब हुआ थे जल्दी से, हाँ? बताओ हमें का, जे बहुत नीक करसी टारे रहत है, तेका झीन भरे के मेहरारू मिलत है भैया। एका दूसरी मेर सोचो, जैसे तू बाटे 6 फुट के करीब में और मेहरारू तुहें मिल गए 3 फुट का, तो केतनो कोशिश करे तोहरे गाले पे झापड़ नाही मार पाई, कौनो कर्मे नाही मार पाई भैया। मूड़े तक तो कबो पहुँचबे नाही करी सपने में। बार तोहार सुरक्षित रही, कबो नोचा न जाई जब तक तू बैठबो नाही। वहीं तो खाली यह दुइ ठो तुहें हम बताएन है। अब जब नोट करावे लागब ना, तो यतना फायदा तुहें गनाए दियब कि पूरी किताब बन जाई एक ठो। फर्ज करो कि तुहें लम्बी चौड़ी बढ़िया तोहरे बराबर के मेहरारू मिल जाए, गरार रहे, और रोज सबेरे उठते उठते तुहें आठ झापड़ मारे तड़ाक तड़ाक, तब तुहें कैसे लागी, हैं? यह छोट के बात तो कम से कम जीते लायक तो नाहीं है तुमसे, हैं? जहाँ उठा के बैठा देबो प्रेम से बैठी रही, नाहीं कौनो खर्च तक करी। ये कुल बड़ा लाभ है छोट के मेहरारू रहे। और दूसरी चीज जौन है सबसे जरूरी, छोट मेहरारू जल्दी बुढ़ाबे अउती नाहीं है भैया। समझते हो भैया, नाहीं तू है बुढ़बकई वाली बात करत हवा। पांड़े जी अनुभवी आदमी है, कुल सोच के तो बियाहवा डिट्टो कइ लीन तुरंत है। हमने देखो न सार कहिया, राही भर न तोता यस रटावत आए न भैया हो, यस है, वस है, ऐसा करना, वैसा करना, इनके ससुर के बयार बहात है, कुछ समझे में नाहीं आवत है। काका तमाम रुपया दियत हवे कुल, 11 लाख रुपया नगद दियत बाटे, ये सात जनम लइ गए तब इन्हें 11 लाख रुपया क्यों न देई। तमाम धन दियत है, नेवासा अलगट्टे से पावत बाटे, इनके कुछ समझे में नाहीं आवत है नीक बात। नाही पांड़े जी, तू सही चीज इन्हें समझायो नाही, कुल फैक्ट खोल के इनके सामने धर्यो नाही, यही से कंफ्यूज रहे। अब वह चिरौंजी लाल समझाई न, तब इनके कुछ थोड़ा थोड़ा समझ में आवे लाग है। भैया नैहर दिन, एक बात हमार पे का नोट कर लो, लिख डारो कहूँ कि जैसा बियाह के बाद आदमी का मार खाब एकदम तय रहत है, वमहन कहूँ कौनो डाउट रहता ही नाही है। यह हाल मा अगर तो मेहरारू तू अपने बराबर के मोट गरार जंडइल हेर लइबो, ऊ मारी, अरे तो बहुतै मार देई तुहैं, तू नीबर दूबर बाट्यो। अब वह हाल मा जो दुइयो चार झापड़ मार दीस तो तुहैं मरे भरे के पड़ जाई। यह हाल मा झीन भरे के मेहरारू मिलत बा नसीब से तुहैं, वो अपन वक्त बियाह कइ लियो, प्रेम से जिंदगी जियो, न मार खाए के डर रही कब्बो, और न कौनो तरीके के खतरा। चाहे जौन करो, चाहे जहाँ रहो, कौनो दिक्कत हइये नाहीं बा। मार खाए तो बचे रहबो कम से कम। ये तो काका जैसा जयमाल वयमाल के सिस्टम होत है ना आजकल बियाहे मा, स्टेज स्टेज पर बैठाए जात है, तो हमरे गटैया तक कोई पहुँची है कैसे? हम तो यही सोच के परेशान बाटन। एकदम गदहा बाटे हमें लागत है हो नैहर दिन। जैसा जकर जयमाल से बियाह नाहीं होत, तेकर बियाहवे नाहीं होत। पुरान जमाना में कहाँ जयमाल वयमाल होत रहा, सब ऐसा मंतर वेद पढ़ के और बियाह होइ जात रहा, वही मेर प्रेम से कइ लियो। ई जयमाल वयमाल के खर्च तक का करे तू पलबो? जब मेहरारू झीन भरे के बाय तो अपन प्रेम से नॉर्मल तरीके से बियाह करो। काहे के तमाशा बनइबो दुनिया में आपन? कुल चीज से बचा रहबो, यही से चुप्पे आँख मून के हाँ कह दियो, बियाह कइ डारो। ठीक बा काका, हम यहाँ तक नाई सोच पाएन रहा ना, यही से हमरे समझे में नाई आवत रहा। अब तू समझाइ दियो है तो हमरे समझ में आइ गए बाय। ठीक है बप्पा, तू तय करो, जाओ दिन तिथि फाइनल कर लियो, हम कर लूंगा बियाह। हाँ तो मैं बियाह तो हमें तेजिया से तुम्हें समझाई थे ससुर नहीं का, सब फटाक से अब देर नाई है, ज्यादा ज्यादा यही नवंबरवा दिसंबरवा तक तुम्हें मेहरारू मिले, टेंशन लेबे न करो तू।